वीडियो को लास्ट तक देखिएगा। अरे बाबू, झोला लेके कहाँ जाता मर्दा? जात ही अपने बिटिवा की यहाँ। बिटिवा के यहाँ? अरे मर्दवा, जाब ना, इतना दिन से हमरे पेटे में पथरी बा, रोज हमार पिरात बा, हम कलझत हई, कबहूँ तू हमार दवाई दर्पण करत है? हुआँ जाते हम दवाई दर्पण कर दिए का? जाब वहीं बैठब, जब हमार पिराई त लजइहें, डरइहें, दवाई दर्पण करइबे करिहें। करइबे ना करिहें, हमें बेइज्जत करे मत जा मर्दा, चला घरे। अगर तोहें इतना इज्जत के ख्याल हो, तब तक हमार ऑपरेशन करवा दे होता। वहीं हम कलझत है, एको प्राणी बोलत ना है। तू जा घरे, हम दवाई लेके आवत ही तोहर, जा। नाहीं, हम घरे ना जाब, वहीं जाब। तू बाबू जा घरे, हम दवाई लेके आवत ही, बतिया ले ऑपरेशनो बदे, जा। रोज एक खुराक लेके आवत है, एक दिन खात है आराम है, दूसरे दिन हमार पिरात हो। जा, तुम बतिया के आओ, तू चला घरे। हे डॉक्टर साहब। हाँ भैया। तोरी के यहाँ ऑपरेशन हो जाई? यार, हम सर्जन है, ऑपरेशन ना करब। लेकिन डॉक्टर साहब, हमें बिल चाही। तोहें बिल बनाई के देब। पक्की बिल रहा है। अरे यार, टेंशन का करे लेते, तोहें हम पक्की बिल बनाई के देब। पहले ई बतावा, ऑपरेशनवा केथा करे के बा? पथरी के। पथरी करे के बाटे? हाँ। देखा भैया, पथरी के 20,000 रुपया लागला, तू हमें 40,000 रुपया नगद देबा, तोहें बल्कि 60,000 रुपया के पक्की बिल बनाई के देब, तू जाके भजाए ले। ठीक हो डॉक्टर साहब। ठीक बा। ओ डॉक्टर साहब, पथरी का ऑपरेशन करे ला का? हाँ यार, कुल चीज के हम ऑपरेशन करीला। हमारे अपने बाबू दवाई आने तब जाई बाबू लिया के, पथरिया का ऑपरेशन होए कहता तू? जा लिया का बा। हे भैया, हे। का भैया? अबहिन हम तोहें देखे डॉक्टर साहब से पथरी का ऑपरेशन करे के बारे में बतियात रहा। हाँ भैया। तो कैसे उन्होंने कहत रहे ना, 40,000 रुपया हमें नगद दे दे तू, तो हम 60,000 पक्की बिल बनाई दे दे, जाके भजा ले। सही कहत रहेन भैया, उन 60,000 रुपया के हमें पक्की बिल बनाई के दे देंगे, 40,000 रुपया हमारा ऑपरेशन खर्चा रही, 20,000 तब हमार बचता है। तो पक्की बिल ये हमहू बनाई दे दिए ना। अरे भैया, अगर तनकी हाथ गोड़ जोड़ लेबे डॉक्टर के, तो 1 लाख रुपया पक्की बिल बना के दे देंगे। 1 लाख के? हाँ, जाए आपन भजाए ले। तब तो 60,000 हमरो बचिए। हाँ भैया। ठीक भैया। हे डॉक्टर साहब। हाँ भैया। अपने बाबू तोहरी के यहाँ पथरी का ऑपरेशन करवा दी, 40,000 नगद दे दे तो 1 लाख के बिल बना के दे देबे। ऐसे ना होला भैया, ज्यादा से ज्यादा 50,000 के बनाई। अरे डॉक्टर साहब, बना दे। चला ठीक बा, बना दे, जा। ठीक बाबू, लिया का आवत ही। जा। का भैया, दवाइया लाए? दवाई ना लाए बाबू, सीधे चला तोहर ऑपरेशन करवाई। ऑपरेशन कराइबे? हाँ, केहू 40,000 रुपया उधार ले ले तो। का रे भैया, ऑपरेशन के 20,000 रुपया लागला, 40,000 का करे मांगत है? अरे बाबू, डॉक्टर साहब से हम बतियाए का ही, डॉक्टर साहब कहने 40,000 रुपया तू हमें नगद दे दे, तो हम पक्की बिल 1 लाख के बनाई दे दे, जाके भजा ले। ऐसा कहाँ हो पाई बे? मर्दवा, तू खाली 40,000 रुपया उधार लेके आवा बाबू, 60,000 बचबो करी। ठीक हो, हम लेके आवत है। लेके आवा। ए सोनुआ, सोनुआ। का बाबू? चल पैसा लेके आइए, ऑपरेशन करवाओ। चला। डॉक्टर साहब। हाँ भैया। हे 40,000 रुपया पकड़ा, हमरे बाबू पथरी का ऑपरेशन कइ के फट से हमें पक्की बिल बना दे। चला ठीक बा, ऑपरेशन थिएटर में चला। ए भैया, ये पक्की बिल पकड़ा, जाके भजाए ला। कहाँ भजाई डॉक्टर साहब? जहाँ तू नौकरिया करेला। नौकरिया करेला? हाँ। अरे डॉक्टर साहब, हम हमार बाबू दिहाड़ी करीला। तू तोहार बाबू जब दिहाड़ी करेला, तब का करे पक्की बिल बनवाया है? पक्की बिल ओकरे बदे बाटे, जे सरकारी नौकरी करेला या कोनो कंपनी में काम करेला। अरे सारे चूतिया, ई फर्जी बिल के चक्कर में तैं हमार 20,000 का ऑपरेशन 40,000 में करवाए, 40,000 हमरे ऊपर कर्ज चढ़ाए दे। अरे बाबू, हम सोचे सबके बदे सुविधा हो। अरे हमरे।